सरसों काट के परा रहा खेते में, कहेन ढोए लाओ, लेकिन मोटकी दखिनहिया ललकी कौनो सुनिन नाई। अब आज करकराहट पानी बरसत है, कुल भीज गए। काव कही भइया बहिनी लोग, भवा तिहाई हमार पतोहिए मारिन फूक के धई दिहिन। और 10 लीटर तेल पेरा के धई दियो, तो दसो दिन नाई चलइहैं। रोज वही महिया तरिहैं भुनिहैं कुल चीज। जान परी नहात ही तेलवे मा। हम चिल्लाते रहि गएन बहिनी, का करी, जांगर होत तो ढोए ढोए लाके मुहारे पे गाज लियाइत, पल्ली वल्ली लइके मूंद दियाइत, बची जात। जब घाम बतास होत तो पीट लियाइत। अरे का करत ही बनवारी कम्मा? ये बैठी हैं बहिनी, का करब और? आओ बैठो, देखत ही करकराहट पानी बरसत है, यम्हे का करे लायक है? अरे का करे लायक है यम्हा? इतना कुल पानी बरसत है, लइयो सरसों नाई काटे लायक है कि जाके दुई पहटा कटबे करो। सोचे रहेन आज सरसों काटब। अरे बहिनी, तू सोचे रहे भी काटे के, हमरे काट के खेतवा में परा है कुल। ऐसन पतुआ हमरे हैं कि ढुए के नाई लाई खेतवा में से कि ढुए के घरा लाके धई लिए। जब काटा रहा तब काहे नाई ढुए लायो तोहरे सब? ढुए लायो के रहा, घरे झूरे धई लिए के रहा। वही खेतवा में सड़ी, कौन फायदा हुई? का करी बहिनी, हमार कहलका कौनो सुनते नाई, अपने अपने मन के हैं कुल। कलिया चिल्लाते रह गए बहिनी कि नटा पे देखावत है पानी, चलो ढोए लाओ लइया, लेकिन अक्को मिली नाई सुनी। खपटा ऐसा मोबाइल कुल मिली लिए ही, वही दिन भर देखत ही। काव कही बहिनी, जब हमरे एक जनी वैसे हैं, दूसरे काव कही हम। तबो बहिनी तोहरे पतोहिया डेरात ही कुछ। कही देती जौन तो करते ही, हम तो चिल्लावा करी थे, कौनो नाई कुछ सुनती, जौन करे के मना रहत है, उहे भर करत ही। नाई हमरे एक दाईं से दुई दाईं नाई कहे के परत है, कही लेती ही। और कहाँ हैं तीनों जनी? जनता ही बहिनी तीनों मिली इकट्ठे रहत ही। वहीं कौनो कोठरी में गोलियान हुई हैं इकट्ठा। हाँ, आज पनियो बरसत है, कहूँ घुमऊ टारऊ लायक नाई है, केहू घरहू जाए लायक नाई है। पनिया बरसत है तब्बे तो नाई गई है कहूँ, नाई अब्बे देखती हूँ पता ना रहा तक्को जनी घरे। परेशान ना हुआ बनवारी कम्मा, अब जांगर नाई है, कुछ कह नाई पइबो, छटपटा के रह जाबो खाली ऐसे। घर कमवा जब बिलात है तो देख के नाई रह जात है, ये खरती बोले के परत है। करे हन कुलिये, ई तो है नाई कि कुछ करत नाई रहन हम। तो का करबो अब जब नाई कह पावती हूँ, देख के ऐसे अखिया मून लिए के परी। जाओ खाना पानी खाओ, अब छोड़ो टेंशन। जब गरज कही तो जाबे करिहे, सरसोईया ढुअक लइबे करिहे। अच्छा जाओ बनवारी कम्मा, जाओ खाइयो दुई कवर। चलो बहिनी तुहू सुन लियो, अबे देखियो बिना मांगे कोनो कहिए नाई खाए का। जाओ निकाल के खाई लियो, का करे केहू कहे का गुआरती हो। दाई तुहू चलो देख लियो नरदाहे कम्मा, नाई सब कही कि बुढ़िया झूठे कहत ही पतोहियन का। तब तक हमरे मटरवा छिली थे दखिनहिया, तब तक चाहिए धई देते तो। जिज्जी संघरिया अब मटरो छौक दिया बा, चाहिए धई दिया बा। एक्के लागे होई जाई दोनों का ओसरी ओसरी धरी। हाँ जिज्जी, वह ठीक है रही। देखो थी बहिनी, देखो मटर बैठी छिलत ही खाई पिए जूनी पर। अरे मोटकी, खाना वाना होइगा, लाओ खाई पी। अरे अम्मा निकाल के खाई लेती हूँ, हमरे मटर छिलत रहन। मने मटर के कौन काम है ये जुनिया भाई, खाना पानी खाई पियो है सब जनी। अरे बूढ़ा हमरे सुबेरे में खाएन है, 12 बजत है, अब हमरे जाई था मटर छौका और चाय बनावे। देखत ही बहिनी, देखो हमरे पतोहन के चाल। अबहीं हमें खनवे नाई पूछी एक्को दाई। अपना तीनों मिली दोहरौनी के व्यवस्था करत ही। ये देख लियो, मांगेन खाना, ओकरे बाद कहत ही जाओ निकाल के खाई लियो। ये तो का भे अम्मा, निकाल के खाई लेबो तो छोट नाई हुअबो। अरे भागो बहिनी, इतना मनबढ़ पतुआ नाई केहू खोइहैं, केस जबान लड़ावत ही टपाटप तीनों जनी। देखो, केकर पतोहिए नाई बोलत ही, हमरे बोली त है। इतना मनबढ़ गाँव में पतुआ नाई है केहू के, जितना तोहरे सब है। मने बुढ़िया खाना नाई दे पायो भाई सब जनी, मांग ली तो कहत ही निकाल के खाई लियो। मने सत्यार बैठी रही घर ही में, आवे के नाई चाही खाए। का करे दोपहरवा भर बैठी रहत ही, आवे समय से खाई लिया करें। चलो बहिनी, हे नरदाहे कम्मा, तू चलो, नहीं तुहू से लड़ परिहैं एन्ने। इन्हन के दीदम डर नाई है तनिको भर। यही मन बढ़ाइया पे लहिया भीज के खेतवा में। जाती नाई ढुए लाओ बूढ़ा, सखी सहेली के अपने लई लियो। हम ढुए लाई तो तोहरे बैठ के खाबो तीनों जनी। 1-1 किलो तेल चाही तोहरे तीनों जनी करुआ छाने बनावे खरती, और ढोवे करे खरती हम रही। तू नाई खाती हो जौन बनत है, हम रही कुल खाई लीत है। जा बनवारी कम्मा दुई कौर निकाल के खाई लियो, चुप मारी कहिया, एन्हन के मुँहे ना लागो। देखियो बहिनी, सुन लियो, कितना मन बढ़ाई, सब कही कि बुढ़ियन के गलती रहत है। सुनेन दादा, इतना मन बढ़ पतुआ गौवन केहू के नाई है। अपने पतोहे के समझाई नाई पावत ही, दूसरे के पतोहे के राह धराव चली आवत ही, भतार काटो। अरे जिज्जी, जे अपने घर पनियो नाई पावत ही, तही तो आवत ही सफैया दिए दूसरे के घरा।